पता नहीं का बा, न्यूज वाले दिखावत हैं G20, G20, Modi मोदी करत हैं, साफ साफ नहीं दिखावत हैं कि एमे आटे का G20। हमरे समझिन नहीं आवत है कुछ। वीडियो वाले पता नहीं का दिखावत रहत हैं, कुछ भी दिखावत रहत हैं। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कसो, एमू कैसे? बस सेठ, ऐसे काम से आए रहे तोरे लगे। बतावा का भा? बस सेठ, तई चाहिए। ई का बा? अंगुरिया में कुछ लाग है का? नाही, तई पैसा चाहिए। कितना चाही? बस दुई। 200? 200 नाही। हाँ। 2 लाख। 2 लाख? का करबे 2 लाख? सेठ, तई काम है हमका। कहो, कौन काम है जौन तोका 2 लाख चाही? अरे, हम चाहे जौन करी, तू पैसा दे, तो टाइम पैसा चाहिए, तू समय पैसा ले अपन। अच्छा, कितना चाही? 3 लाख। 3 लाख? अबे तो कहे 2 लाख ना। 3 लाख तो कहे तो कम सुनात का? कहो, अबे कहे 2 लाख ना है। अरे सेठ, तो सुनात है कम, 3 लाख कहे हमरे बाबू। का बाबू, 3 लाख चाहिए ना? 3 लाख चाहिए। 3 लाख चाहिए। ओए, 2 लाख, 3 लाख हमसे ऐसी नहीं मतलब है, हमसे बियाह से मतलब है। कहो, अच्छा, दे लेबे कि नहीं 3 लाख रुपया तू? अरे, काहे ना दे लेबे, जब लेते हैं, वैसे दे देबे जैसे लेते हैं। अच्छा, रुका, हम पैसवा लेके आवत है। हाँ सेठ, जल्दी लेके आवा। हाँ। जा। रुका तो। कहो, 3 लाख रुपया छोटी रकम नहीं हो। मान ला हम देख तो दे दे, वापिस करबे, ओकर बदले हमका कुछ द्या। बाबू, ये लुंगिया दे दा, गिरवी रख दे हमका। सेठ से ऐसे बात कीन जात। लुंगिया दे दे, तू तो पैसा ले आया है कि मजाक करे आया है? अरे नहीं सेठ, जाए दा, लौंडा नहीं, कम दिमाग आहे करे। काहे ना दे, जब देते का रखी लगी गिरवी, हमरे पास कुछ हइयो नहीं, का दे से। गिरवी रखा कुछ, 3 लाख रुपया देत है तोका। हमरे पास का है सेठ, यह बेटवा है कि हमारे एक रखा धरख लगी। इनका हम का करब लइके, काहे ला यहाँ हैं? अरे सेठ, तोरे खिया रही हैं, जौन काम कहबे सब कहा काम करी हैं। करिए सब काम है ना? हाँ, जौन कहबे तौन करी हैं। का करबे? बाबू, हमका गिरवी रखा था तू। अरे यार, एक दिन रहा जो ना, तो जल्दी छुड़वा ले पैसवा दे। ठीक है बाबू, इनका हर काम करब इनके यहाँ, लेकिन इनका हम चड्ढी ना दो। अरे, जैसे आपन धोबे, वैसे ना धोए दे। अच्छा, चला ठीक है, चड्ढी ना धोइया, और सब तो कमवा करी हैं। हाँ, हाँ, और सब तो करबे करी। चला ठीक है। काहे सेठ, चड्ढी नहीं पहनता का तू? तो कही तो मजाक ना करा करा। वैसे बात करता है, कहता है। अब चुप रह, ना बोले तू। चला ठीक है, अच्छा हम पैसवा लेके आवत है। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है। समझा देता है अपने हाँ, हाँ, ठीक है, बता देते सब आराम से रहे। चड्ढी नहीं पहनी। चला ठीक है बेटवा, हम जाते हैं जो ना है, तू आराम से रहा, काम वाम सब करे सही से, खाया पिया दबाई के, शर्माया जिन, ठीक है ना, हम जल्दी तोका छोड़ा लेबा है। ठीक है, जाई फिर, चलो। पापा, तू हमका स्कूल छोड़े चल गया? नहीं बेटवा, हमें लगे उतना टाइम नहीं है। हम रामू को कह देते तोका पहुँचाएंगे। रामू, जा इनका स्कूल छोड़े आवा। स्कूल छोड़े क्या है? हाँ, स्कूल छोड़े आवा इनका। आवा। पापा, हमका 5 रुपया दे दे, चिज्जी खाबे। अच्छा, चला ठीक है, हम इनका दे देते, जा दिवा दिए तोका। जा। ला, रुका रहा, पहले देखा तो मीठ गया कि नहीं। भाई, जल्दी हाथ बढ़ावा। कम मीठ गया। अबे कम समझ में आ बेटा, रुका रहा है। तू समझ में आ गया बस। देबे? अबे, तो तेरा मुंह बंद नहीं। समझ में आ गया बस। मुंह बंद। हम स्कूल ना जाबे जा। तो घरे तो चलबे, स्कूल ना जाबे तो चला घरे, चला। हाय, हाय। चुप रहा। स्कूल नहीं गई, रोवत आवत आ बेटा। बाबा हो, कहे रोवत आए? पापा, हम सारी चीजें खाए डाएन। कहो? 5 रुपया दे रहे, 5 रुपया कितनी बड़ी मिलबे भाई, चेक करत रहे, चेक करत करत खतम होइ गए। तो का हम हाथ ना उठाया सेठ, यहाँ पर 3 लाख भुलाइ गया। 3 लाख? मारू नहीं सकी तोका। नहीं ला, माल ले ले। जा अपन काम कर। माल ले ला, माल ले। नहीं, जा, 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 काम कर, जा। 3 लाख के बात ना हो तो तोहका बताई दे भाई। धूप में ना निकला करो रूप की रानी, गोरा रंग काला ना पड़ जाए। ला सेठ पानी। ये बताओ, पानी तो कब मंगाए रहे, 2 घंटा पहले ना? अरे, 2 घंटा पहले काम करत रहे सेठ हम। तो अब हमार पियास बुझ गया, अब ना पीबे पानी। तो पनिया का करी? का करी का? हमरे मुंह में मार दा, अगर नहीं आए तो का? ई का करे? कौन तो कहे सेठ? का कहे? मुंह में फेंक दे। मुंह में का? हम कल कहा भी नारा फेंक देबे? फेंक देबे ना हम। काबा तो फेंक देबे। हम वहीं निकल, हमें नजर सामने निकल। ठीक है, जात बाटे, लेकिन 3 लाख आपन। हमका नौकर की जरूरत नहीं है, निकल। हाँ, तो 3 लाख आपन भुलाई है। 3 लाख, 3 लाख की बात ना होत ना, नहीं तोहका बताई हम जौन हाल करे हम। जा अपन काम कर। अरे मंगरुआ तो पहले। और भैया का हाल है? जी, ठीक है। और ठीक है, ठीक है। बैठा, बैठा, पानी मंगावत है, बैठा। रामू, ए रामू। हाँ सेठ। पानी लावा, मनई आया है। हाँ, लाओ सेठ। आवा जल्दी ले पानी। और भैया कैसे रहा? भैया ठीक है। कहाँ रखी? मुड़वा धई द्या। नीचवा धर यार, तू तो इसने यार मुड़वा धई देबा भाई। कहाँ रखी? स्टूल लेके आवा। ऐसे काटा हुआ। चला ठीक है भैया, जौन है पनिया वनिया पीते रहे, लड़कवा दिखाए था, देख ले। भैया नहीं, जौन बैठा है, नहीं हमार बेटौना है। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते, नमस्ते भैया। भले है? हाँ, भले, भले। चला ठीक है। प्रणाम भैया, प्रणाम। इनके हम छोटका बेटवा के। कहो भैया, इतना छोटका बेटवा ही? अरे हम छोटका बेटवा, हमारे नौकर है, नौकर। हाँ, हम नौकर आटे भैया, लेकिन जेका देखा है बाटे ना, वो बीड़ी पिया था। पहले उनके ओंठ देखा, करिया कई डाले बाटे। भैया, हम बीड़ी नहीं, सिगरेट पिए थे। और जौन कहा बाटे नौकर, कुछ दिन पहले हमसे 3 लाख रुपया उधार लेके आज हम मालिक बन के बाटे, हम नौकर बन के बाटे। ओ भैया, ऐसे रिश्ता बनाओगे? अरे नहीं भैया, ये झूठ बोलत है। और भैया, जौन देखत बाटे ये सब ना, और ये कपड़ा उपड़ा देखत बाटे, सब घर, सब नकली आटे। झूठ बोलता है तो सही बोलता है। अरे यार भैया, ये झूठ बोलत है, हमका फंसावत है। भैया, हमको ऐसा रिश्ते नहीं चाहिए, ठीक है? हम जाते हैं। अरे यार, भैया यार। नहीं भैया, हम जाते हैं। बैठा यार। अरे भैया, जाते हैं। बैठा यार। 3 लाख रुपया सेठ। अरे हमका ऐसे 3 लाख रुपया चाहबे ना करी, जितना आदमी आवता है सबको भगाई देता है बढ़ा चढ़ाई के। हमका ऐसे दयालु नौकर चाहबे ना करी, गिरवी नौकर ना चाहिए हमका। तू जा। 3 लाख रुपया सेठ। तू जा यार, हमका 3 लाख रुपया जब होई तब देहा, नहीं देबे ये करे, तू जा यहाँ से। आज तक कई डाया, जौन मंगावत है ओका नहीं लावत है, कतौ लाइके पानी मुँह फेंकत है। हेलो बाबू, काम होई गवा, अगला मुर्गा हेरे रहा, हम आवत है।